परेशान बाय। इहै जान लिया बहिनी, पतोहियन के कौनो टहल ऐसी नाई ना कि जवन बूढ़ा के मन का जल्दी से भावे। धोती लुगा छाँट धोए देबू, कहिहैं हमार तो सफा से छाँटेन नाई ना, अपन चमकाए के छाँटत है, हमार वैसे गंदिन फैलाए दियत है। खाना बनउबू बहिनी, त कहूँ कहिहैं दलिया में नोनवै हुरि देहे है, कहूँ कहिहैं सब्जिया में मसलवै नाई जनात बा, और कुछ न पइहैं बहिनी, त कहिहैं रोटिये जारी डाए बाय। बुढ़ियन का स्वाभाविक आदत हुवत है बहिनी, पतोहू के कामे में टांग जरूर अड़इहैं, चाहे जैसे अड़ावैं। पतोहुन का करी टहल ससुइयन के मने नाय भावत। अब बहिनी हमार बूढ़ा त कुछ ज्यादा एडवांस हईन, तबै तो कहत है, ए बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, यक्कै समोसा मा हम हमार लड़िका। अरे यक्कै समोसा मा हम हमार लड़िका। नौ नौ समोसा मंगाए बूढ़ा तुहका। अरे नौ नौ समोसा मंगाए बूढ़ा तुहका। हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका। अइजा रे जाए बहिनी, गौनई गावे के चक्कर मा वहीं अटवा नाय सानन। अरे काव करत है रे दुलहिनिया, अबहीं तुहार खाना नाय बना? खाना? के हुआ बहिनी तू? का रे दुलहिनिया, अबहीं तुहार चाह नाय बनी? कवन दुलहिन, किया कै दुलहिन? के हुआ तू? अरे चिन्हति नाय है नानी, चिन्हति नाय है हमका का? तुहार मम्मी जी। कवन मम्मी जी? भतार काटो, चिन्हति नाय हयू, तोहार बूढ़ा। हाय रे मोरी मैया, बूढ़ा। अरे, अम्मा हुआ? अरे मोरी मैया। अरे, ई के आ जिज्जी? तहू नाय चिन्हे ललकी? बूढ़ा हुआ बूढ़ा। अरे या हमरी मैया, अम्मा हुआ ये? अरे बूढ़ा, ई का पहिर लेहे हयू? अहि रे मोरी मैया, अरे अम्मा, ई तू का पहिर लेहे हयू? धोतिया का होई गए तोहार? का अम्मा अम्मा करे हयू? आज से हमका मम्मी जी कहियो, अम्मा कहियो ना। आज काल के पतोहै मम्मी जी कहि के बलावत हिन, तोन्हा ना मिला हमका मम्मी जी कहि के बलाया आज के बाद। अम्मा कहे ना हमका। अच्छा जल्दी से चाह बना और चाय बनाए के हमका दे, चाय वाय पी ली, फिर हमका जाए बा घूमे। मम्मी जी। मोटका, काहे हंसत अहा? का गवारवन खान हरदम सब जनी अम्मा अम्मा कहत हू हमका। देखा तू सबका पतोहै मम्मी जी, मम्मी जी हरदम करत ही रहत हिन। अम्मा अम्मा तोन्हन रटत रहत है। तब अम्मा, फिर अम्मा कहे हमका, मम्मी जी कहू, मम्मी जी। हाँ त मम्मी जी, हम ई कहत हई कि हमहू जींस पैंट पहिरी ली। ये अम्मा, एक ठो हमरी ताई जींसिया लई दिया त हमहू पहिरी ली। जींस पैंट नीकौ लागे के चाही, हाथी अस देह लेहे हयू, चली यहाँ जींस पैंट पहिरे। चुप्पे जैसे बहू है वैसे बहू खान रहा, धोती पहिर के मूड़ ओढ़ी के। लाज ना लागे, जींस पैंट पहिरे चली है, जींस पैंट पहिरी है अबहीं। देखत अहा बहिनी, हमरे बूढ़ा के जवन सौकी दबाए बा, जींस पैंट पहिरे यहाँ। बुढ़ाई गई, 80 साल का उमर बा, चली है 18 साल का लौंडिया बने। या बड़की जिज्जी, लौंडिया बनी है बूढ़ा लौंडिया, बतावा। ए पतोहिया, जल्दी जल्दी चइहा बनाओ। आ हाँ, हमरी ताई पोहा बनाई दे, हम पोहा खाब, बाकी हम खाब ना कुछ। हाँ, हल्का पोहा बनाए। ए अम्मा, पोहा तो हइये नाई ना, बासी भात धरा बा, उहे भूजी दी। का रे फिर कहे अम्मा, हम भूजा भात ना खाब, भूजा का हम भात खाबे ना करब। हम डाइटिंग फाइटिंग शुरू कइ देहे है, खान पियन हमार बढ़िया चाही, भात फात ना खाब हम। हाँ? भात फात खाई ली थी, हमरे पेटे में गैस बनाई लागत है, दिन भर पेट खूब भरा रहत है। अच्छा जल्दी जल्दी फटाफट बनाओ हमरी ताई नाश्ता, हमें जाए बा घूमे। हम चलत हई बहिरे बैठब और जल्दी से बना बना के लेके आओ। आहि रे मोरी मैया, बुढ़ाई दाएं बूढ़ा के जवानी चटकी बाय। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा का फैशन देखा, ये तो जवनकिन का कान काटी लिहे यहाँ। यतना मियन टियन से त लौंडियवै नाई रहती दादा, जतना मियन टियन से बूढ़ा भए हैं। अरे ललकी बूढ़ा नाय, माँ जी कहू माँ जी। आहि रे मोरी मैया, इहे पहिर के बूढ़ा बहरवा चली। ए जिज्जी, आवा चली देखी तो, बुढ़ऊ चीन्हि पावत है कि नाय? हाँ रे ललकी, सही कहत है, चल चल। ए जिज्जी, बूढ़ा गई, हम तो जात हई। हाँ, चल, हमहू आवत हई तोरे पछावे। दादा रे दादा, बुढ़िया सनकाई गई बा हमार। अरे झिनकू के माई, अबहीं तोहार खाना नाई बना? अरे खाना जाए अपने ऐसी तैसी मा। पहिले घर मा जवन बवंडर उठा बा, वका सम्हारा। काहे, का होई गवा? अरे दादा रे दादा, अरे झिनकू के बप्पा, एक दाईं बहरवा जाए के दिया खियावा, दिया खियावा तब बताया का होई गवा का नाई। अरे राम हो राम, सबेरे से मारे यहाँ आफत ही मचाए देहे हैं। अरे मोरी मैया। अरे अब कुछ बतउबी का होई गवा? अरे अब का बताई झिनकू के बप्पा, कहत रही हमका अम्मा केहू ना कहा, मम्मी जी कहा। बतावा, यही बुढ़ौती मम्मी कहवावे के सौकी चढ़ी बाय। कहत यहाँ हमका मम्मी कहे भला, कहूँ गलती से अम्मा ना कहि देहे। बतावा, केहू से कहा जाए मम्मी जी? मनई शुरू से अम्मा जी, अम्मा जी कहत चला आवत बा, तब मम्मी जी कहाँ से निखरई लागे? अब कहत यहाँ मम्मी जी कहे हमका, अम्मा कहे न। हद होई गे दादा, बूढ़ा सठियाई गए हैं। पहिरले हैं यहाँ जींस पैंट झार के, घूमत यहाँ जींस पैंट पहिर के। हम कहेन अम्मा हमहू पहिर ली जींस पैंट, कही नाही, तै ना पहिरे। देख लिया दसा, बूढ़ा जींस पैंट पहिर के टहरे, आ पतोहिया लुगा पहिरे। हाँ? बहुत हमका सम्हारत रहा, जा देखा अपने माई का, तोहार माई जवान बनती है। पक, फालतू के बात ना किहू हमसे मोटका। अम्मा कुर्ता पैजामा पहिरे हैं। आहा, एकरे माने हम झूठ बोलत हई ना? यही आई रहिन हमरे लगे, हमसे कहि के गइन कि हमरी ताई पोहा या चाह बनाई दे। देख मोटकी, हमसे ज्यादा बढ़ा चढ़ा के बताओ ना, फालतू बात बिल्कुल हमसे ना करी ते। हमार माई अहमक नाय न जानियो। आई हाँ, हाँ, तोहार माई कहाँ है नेह मेर के? अब्बे हमका केहू कहे हुए, तब फट्टे मान जाते। देख लिया बहिनी, एनहू के ना विश्वास बाटे। आवा चली बहिनी, दुआरवा देख के आवा जाए, बूढ़ा कवन बवाल मचाए हैं। फैशन मा ससुइया दीवानी भई, फैशन मा। हाँ? फैशन मा ससुइया दीवानी भई, फैशन मा। पहिरई जींस और टॉप, करई इंग्लिश मा बात, फैशन मा। पहिरई जींस और टॉप, करई इंग्लिश मा बात, फैशन मा। फैशन मा ससुइया दीवानी भई, फैशन मा। ओ, का करत है हो? क्या हुआ बहिनी? जा देखा भितरिया है पतोहिया, जा। जा वही हमरे मलकिनिया होए, जा देखा भितरिया भइन सब। के हुआ का? ई का कहत है? अपने मेहरारू के ना चीन्ह पावत है? केकर मेहरारू? केकर मेहरारू? केकरे मेहरारू बात करत है? दहिजरू के पुताऊ, चीन्हत ना है? हमहिन हुई तहरे मेहरारू। अरे बहिनी, काहे मजाक करती है? यही मेर का हमार मेहरारू ना आए ना। हमार मेहरारू बढ़िया धोती लुगा पहिर के नीक के रहत है कि हुआ ई काई काव पहिर के चली आए है। जा दहिजरा के पुतऊ, 70-80 साल मेहरी बन के रहन, आवाज बहिनी बनाई दिहा। अरे नाही, हमार मेहरारू ऐसे नाई ना। अरे उछिन्नी गाड़ू, वह मेहरारुआ हुई हम तहार, नए जमाना वाली मेहरारू बन गए है। बहुत बन चुके पुराने जमाना वाली मेहरारू, अब नए मॉडल मा जिंदगी जिए के बा। बतावा बहिनी, चीन्ही नाय पावत है बुढ़ऊ। भला कहा तिनची और स्मार्ट नाय बनन, नाय तो एकदम ना चीन्ही पौते। हाँ? रह जा तिनची नगीचे आई तब चिन्हबा बुढ़ऊ। ले देख लिया चिन्हा, हम होई तहार मेहररुआ कि ना होई? अरे माई हो माई, ई तो सही में उहै हुए। अरे बुढ़िया, ई आज तै कवन तमाशा मचाए है? ई काव पहिर लेहे है तै? जल्दी जा उतार के आ एका। तिनचौ नाय नीक लागत बाई। नाय नीक लागत बाई। बा केतना बाटे। सब कहीं नीक लागत बाय। ऊपर जाके उतारी आवा बूढ़ा। अब बतावा, तोहरे शरम ही नाई लागत बा? लड़िका बच्चा यही घरे मा है, पतोह बा घरे मा, तोहरे इतनी नाई खिसियाई लागत बा? जींस पैंट पहिर के चली है टहरे। उटांगा पटांगा काम करत ही रहत हो बूढ़ा तू। यही बुढ़ौती में तोहरे शौक चटकी बा, चली है जींस पैंट पहिरे। कल्ले में जाके धोती पहिर के आवा। धोती न फोती, आज के बाद हम धोती वोती ना पहिरब, ये जींस पैंट पहिरब। एक ठो खरीद लिए है, दो चार जोड़ी और देवाई दिहा, जौने इहे पहिरी बदल बदल के। और सुना बुढ़ऊ, आज के बाद हमका बनवरिया के माई कह के ना बोलाया। हमार नाव चंपा काली बा, चंपा काली कह के बोलाया। पतोहिया, ए पतोहिया, हमार सोटवा कहाँ बा? तनी सोटवा हमार लाव तो। ले आओ तो सोटवा, उतारी अनकै बूढ़ा का फैशन। कै बूढ़ा का फैशन। लाज नाई लागत बा बूढ़ा के, बुढ़ाई दाई चली हई फैशन देखावे। मरई के उमर मा चली हई जलवा देखावे। हाँ, बुढ़ाई गयन। अबहीं 40 साल का है। 40 साल का है, 80 साल का बुढ़िया चली है वो लवंडिया बने। 80 साल का बूढ़ा चली है जींस पैंट पहिरे। अरे गउँवा के मनइवा थूकिहैं, थूकिहैं। ए बुढ़ऊ, हमका ज्यादा ज्ञान ना बतावा, थूकिहैं तो थूकिहैं, हमसे वैसे ना मतलब बा। हाँ, तू आज के बाद ई धोती कुर्ता पहिरा ना, बढ़िया जींस पैंट ले आवा और जींस पैंट पहिरा। बढ़िया फुल पैंट, जूता, मोजा, चश्मा लगाई लिया करा, बढ़िया स्मार्ट देखा करा जौने। अरे ई हमरे माई का का होई गवा बाई दादा। देख लिया अपने माई का, जौन हमरे कहे विश्वास नाई मानत रहे। अब तो विश्वास परा कि नाई? अरे वह तो हम सोचत हई रे मटकी, हमका तो लगता ही नाई, नाई हमार माई हुए। हमार माई ऐसा नाई कह सकत, भला हमार माई जींस पैंट पहिरे? कहूँ खिचड़िया के मेलवा में बदली तो नाई उठी। बाबा, ए बाबा। का बा सारे, तोहार का फटिया? अरे बाबा, बूढ़ी कहाँ गई? सबेरवा से देखाई नाई पड़ती है कहूँ। अरे सारे, अंधरान है का? ई गाँव में खड़ी है समनवा। अरे मोरी मैया, ई बूढ़ी हुए? हो रे बप्पा रे बप्पा, अरे बूढ़ी, ई का ते पहिरले है? ये दहिजरा का नाती कलुआ, आज के बाद हमका बूढ़ी ना कहे, दादी जी कहे, दादी जी। हाँ? सब लड़िका दादी दादी कहत है अपने दादी का, आ तू कोई लहटाऊ बूढ़ी बूढ़ी दिन भर रटा करत है। अरे वाह बूढ़ी, दादी जी। अरे बूढ़ी, ई कवन वेशभूषा ते पहिले, के तैका सिखाइसि, के बताइसि? के तैका बोले सिखाइसि दादी? के सिखाए? हम पहिलवा से जानी थी। देखा था आजकल का लड़का महतारी का माई नाय कहते, मम्मी जी, मम्मी जी, दादी का दादी जी, और कहिहैं मॉम। हाँ, मोम, मोम। कहतू ना मोमबत्ती बोला थी। अरे तू का जाना हो, कुछ जाना थे? मोमबत्ती बोला थी। कब्भो कहूँ निखरे न बैठे, न कहूँ आया न गया, शहर का मुँह देखे यहाँ कब्भो? नाही, नाही, तू शहर में पैदा भई, तू ही कुल जाना थी। हमका ज्यादा सिखाओ ना, हमार सब देखा बा, कुल पढ़ा बा। ना बताओ ज्यादा। लुआठ देखा बाय। अरे दादी, एक बात कही, ई सही में नाई नीक लागत बा जौन पहिर लेहे है तै। बाबा सही कहत है, उतार दे बूढ़ी, उतार दे। ऐसे बढ़िया धोतिये पहिर के नीक लागत रहू दादी। का ज्यादा परपंच ना बताओ रे कलुआ, हमें खूब पता बा कि हम नीक लागी थी कि हमें नाई नीक लागी थी। और नाई नीक लागत है तो निकाल ले अपन गाड़ी। अबे चल चली नानी खिया तोरे। हम ना लइके जाब नानी वानी खिया तू कहाँ, जौन पहिरावा पहिरे है। बे सब देखिहैं हुआँ तो काव कहिहैं, हमरे खिसियाई लागत बा वैसे। करे ठऊ दहिजरा पुताऊ, तोहरे बड़ी लाज लागत बा। हमरे नाई लागत बा, तोहरे मारे लाज के लाग जात बा। अरे रहाय दे माई, का तै तमाशा मचाए है आज? फिर ते माई कहे, सबसे कह दे है, आज के बाद हमका मम्मी जी कहा, अम्मा केउ कहे ना। अरे अम्मा, का तै पगलाई गए है, जा साड़ी पहिर। फट, चुप्पे चला जाया, हमें अकिल बताया ना एक्को जने। ये दुल्हनिया, सोटवा लाओ हमार तो, ना वही दलनिया में लठिया, बम्बईया लठिया धरी बा, उठाए ला तो बताई इनका बूढ़ा के। अब बतावा बूढ़ा, उतार दिया है ये जींस पैंट कि लगाए दुई चार फटका? का उतारब बुढ़ऊ, का कइ लिया बा? ओ देखा, हमका जवाब देती है। रह जा फिर झाड़ी ली तोहार फैशन। अरे मोरी मैया, मार डारिस बुढ़वा दहिजरा पूत। जाती है कि ना जाती है लुगा पहिरे? जात हई बुढ़ऊ, जात हई। न मारा बुढ़ऊ, जात हई। सही कहा बा भैया, लाते का मनई बाते से नाई मनते। हाँ?